सखी, काव कहती पतोहिया तोहार? तुसे काव बताई सखी, पतोहिया कहत ही कि इतनी गर्मी होत है, एसी लगवाए दियो। अरे बहिनी, तोहरे यहाँ कूलरवा है तो का कूलरवा नाहीं चलौतीन? तुसे काव बताई सखी, ये कहत हिन कि हमें कूलरवा के बयरिया नाहीं बेधत। आगी लागे बज्जर परे अस पतोहन कइहाँ। वो हमरे मोटकी के देखो, मार पसीना मइहाँ बूड़ी रहत रही, लेकिन गई एक ठो कूलर खरीद लाई। जब वो कूलरवा चलत है, तो दुई तीन गाँव तक ओकर आवाज सुनाई परत है, और इतना ठंड ठंड बयार निकरत है कि काव बताई तुमसे, जियरा जुड़ाए जात है। काव कहती दुलहिन, कूलर मंगवाई दी चले? देखिए मम्मी जी, जब मेरे पापा ने एसी का पैसा दिया है, तो आप क्यों सूसू में मछली टो रही हो? इनके जबानी मइहाँ आगि लागे, बज्जर परे, कट के गिर जाए इनके जबान। देखो किस टपर टपर बोलत हइन, आधा हिंदी, आधा मराठी। अरे छोड़ो सखी, ई सब बात। तू सरियारी पतोह पाई गई हो, हमार करम में नाई रहा कि हम सरियारी पतोह पाई। और अपने पतोहियन कहिया बलाए ले तीनों कहिया, और चली जाओ एसिया ले आओ। अरे मोटकी झिनकी, कहाँ ही तोन्हन? अरे हियाँ उतियो। का हुआ अम्मा, का हो रहा है? बड़ी कर्मठिन तहार पतोहिया, एक्के चक्कर में गोहराए आई गई सब। एक काम करती तू तीनों जनी, हमरे सखी का ले लेती और चली जाती जहाँ से तू कूलरवा लेके आयो रहा, वहीं से हमरे सखी के यहाँ एसी देवाई देती। ठीक है अम्मा, वहाँ कौन बड़ी बात है, चले उन्हें चल के एसी देवाई देत है। चलो मौसी, रुपया ले लियो, चलो तुमको देवाई देत है एसिया। ठीक है बहनी, चलो एसिया देवाई दियो, लेकिन बढ़िया एसी देवायो, जौने से गर्मियों कम लागे और रुपयो कम रहे। चलो मौसी, तुहे इतना बढ़िया एसी हम देवाई देत है ब्लू स्टार के कि तनिको तुहे गर्मियों ना लागे और तुहे लागे यही मेर के कि जैसे हम बर्फ के सिल्ली पर बैठी हैं। कौन कंपनी बहनी? इलू स्टार? अरे नाई नाई मौसी, इलू स्टार नाई, ब्लू स्टार। रहा दे तू बहनी, वो हमरे नउवे बोलक ना आए। चलो चल के ले आवा जाए और इनके कमरा में लगवाए दीन जाए, रोज के झंझट से फुर्सत मिल जाए। पंखा नइखे घर में हो, गर्मी बड़ी होला, गर्मी बड़ी होला। चली राम कोला पिया दी कोका कोला, चली राम कोला पिया दी कोका कोला। अरे हे एसी वाले भैया, खाली अपने खातिर कोको कोला मंगवइबो कि हमहू सबका खातिर मंगवइबो? आओ बहन जी, आओ, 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 आप सब बैठो, आप सबके खातिर आइसक्रीम और ठंडा मंगाई बा, आओ बैठो। अरे भैया, हमें खातिर चार आइसक्रीम और दो ठंडा मंगवायो, काहे से हमरे एक आइसक्रीम और ठंडा कुछ जान न परे, कौनो कोने भरे हमरे नाई है। ठीक है, ठीक है मोटकी बहन जी, ठीक है, आपके खातिर चार आइसक्रीम और दो ठंडा बोलित है। अरे छोटू, सबके लिए एक आइसक्रीम एक ठंडा बोलना और मोटी बहन जी के लिए चार आइसक्रीम दो ठंडा। फटाफट लाओ, बहुत गर्मी हो रही है, फटाफट लाना। बताओ बहन जी, काव लेक है? Washing machine, AC, TV, cooler, fridge, induction, स्त्री, प्रेस, काव चाही? अतना कुल्ले सामान बेचत हो भैया तू? अरे भक्ति दीदी, झूठे कहत हुइहैं ई कुल। खाली एसिया एसिया तो देखाए पड़त है इनके दुकनिया, दूसर कुछ देखाते नाई है। अरे भैया, तोहरे हियाँ तो एसिया खाली देखाए पड़त है और कुछ देखाते नाई है, और कहते हमरे हियाँ अतना कुल सामान है। अरे बहन जी, अबहीं गर्मी के मौसम चलत बाय, फ्रिज और कूलर और एसी, इहे तीन एकदम दबाई के बिकात बाय, और बाकी कुल चीजिया हम पीछे गोडाउन में धरवाए दिहे है। आपका अगर एमहन से कोनो चीज चाही तो आप बताओ, सीधा आपके घरे होम डिलीवरी करवाए दीन जाई, और पैसा एक्को नाई लागी, बस खाली सामान के कीमत लागी। अरे मोटकी, बहुत बढ़िया जगह ले आयु है, ये घरे सामानो पहुँचवाए दे हैं, पहुँचौनी रुपयो ना ले हैं। तब और का मौसी, हम एस्ते दुकानी पे यहाँ नाई जाइत है। देखो किस ठंड ठंड है कमरा, जौन एसिया चलत है, वह वाली एसिया देवा तुहे हम कहित है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया चॉइस है बहन जी आपके। ये जौन एसिया चलत बा, बहुत बढ़िया एसी है, सबसे ज्यादा यह टाइम यह बिकत है। ब्लू स्टार एसी है, 1.5 टन के एसी है। घर में लगाए देबू तो राजस्थान में जो आपका घर होई तो जान पड़े कि कश्मीर में बैठे हो तोहरे सब है। आगी के भट्ठी में लगाए दियो ई एसिया तो जान पड़े कि बर्फ के फैक्ट्री में तोहरे सब बैठा हो, इतना ठंड कई दे घर। बस भैया बस, हमें ऐसा एसी चाही कि हमरे पतोहिया वाली कोठरिया ठंड कई दिए और उतना ठंड कई दिए कि हमरे पतोहिया के खोपड़ियो ठंड हो जाए, ओका गर्मी में यहाँ स्वेटर पहरे के पड़े। बस मौसी बस, बहुत बढ़िया दुकानी पाए गए हो, जान लेव आप। आपके जितनी समस्या है सबके निराकरण ई दुकान कई दे। जितनी नई दुलहिन आए हैं सबके कोठरी खरती एसी हमरन दुकानी से जात है। जान लो एक प्रकार से सुखी वैवाहिक जीवन बस हमरन दुकनिया के बदौलत चलत बा आजकल। और हाँ भैया बहनी लोग, अगर आप सबके घर में पंखा लाग होए तो चैनल का सब्सक्राइब कर दियो, और अगर कूलर होई तो वीडियो का लाइक कर दियो, और अगर आप सबके घर में एसी होई तो कमेंट करके कौने कंपनी के एसी है, ये जरूर बतायो।